जाई देखी तो एतना जनी नेवता देहे ही, सब जनी, जनी कहाँ चली गए हैं? अबहीं खाए खाए लइ ला साड़ी धोती कपड़ा चली जइहैं अकड़ात कहीं। बतावा, खाए खाए अंगड़ात कहीं चली जइहैं। एतना पैसो खर्चा करी इनका सब जनी। के साहू हो बहिनी? ए बहिनी, दुइ पेड़ आए है, ई हमरे किहाँ होत ना, ई का कहत ही, एके नौनो हमका नहीं आवे, जल्दी खरौचा बहारे के रहठा। तो तू तो नेवते आया है। तो का भन नेवते आए ही, अब जानत या बगली बरात आए, रच्चे बहारे बटोरे के गदेलो नौराते ना आए। हमारे अरे बहिनी, तू कैसे हो रच के तोहरे लाजो ना लागत? आया तू नेवता पेले आया, हियाँ रहठा ऊ मांगे खरौचा। तो का बा गिरस्ती या तनी के, जानत क्या हमार करिहा पिरात निहुन ना पाई। चली अइहैं रच के कुछ देखिहैं त हियाँ मांगे ऐसे, ऊ हमार हइयो ना होए, हमरे जेठनियौ के आ। सही? और का, देखिहैं त ई चार बात हमहू बोलिहैं, गरियउबो करिहैं दूसरे दूसरे से कहि के। चलो ठीक है, कौनो बात ना, जेठनियौ का है त हम मांग लेब उनसे। त हमका जिन बताऊ कि वही बताई ही क्यों नहीं किया। अरे बहिनी, बतौती वह, अबे डेराती वह एक कोने। डेराई ने, जहाँ एकर मेहरारू रहत जीव के टांग लगी है, त का करब बहिनी, अपने मनसेधू का अकेले यही। अपने मनसेधू का अकेले यहाँ? तब का? अब के चार ठी यहाँ है? रहत ही और केहू केहू। सही? तब का? हम बतावत है तोरे जेठनियौ से कह देबै, तो देवरनियौ बताई ही, मांग ले, इतना ठीक है, ऐसा ना कही। नहीं, हमका जिन कहू, जब लेके होए तो तोहका आपे कह दू कि दुइ पेड़ दइ दिया, फिर आपे समझिए होए। चला ठीक। हाँ। ठीक बात। आ ना देंगे तो बताऊ, हम चोरा पचरा के दइ दी तोहका दुइ पेड़। ई बात तो सही है फिर। हम तो मोल का कहवैया रहे, जब चोरा के दे देबू तो हमका मोलो के ना लेके होई। का बात तू दोनों जनी पिचाल करे हियाँ बैठी बाटू? बतावा, हुआँ पूरी बेलै क्या? तो हियाँ आय आय बैठी बाटू, तू नेवता देहे, तोका सब जनी काम करे बारे कि खाइन बारे बाटू? ए, दुनिया हेलवाई करे दे, तू नेवता देहे काम करे के? अरे और का काम करे बारे देहे नहीं, 500 को साड़ियो दी, तोका सब जनी चपौक दी, घरा गठरियो बारे दी, तो का हुआँ तू जानत क्या हेलवाई कइ के देबै? ए बहिनी, देखत जाए, यहाँ यही हजार हजार रुपया के साड़ी है, आ चार चार पाँच पाँच हजार के मेकअप कइ के इनका हियाँ खाना बनवावे। देखत या, मरा ऐसे नेवता का। हाँ, तो चलब अपने घरे खाए के। साड़ियो देबा, खियउबो करब, गठरियो बनबा। तुहिन नायक ना देत, यह दुनिया अब देत, यह कि नहीं बहिनी? हाँ, है बहिनी, बहुत हरकत ही, 250 में है, यहाँ तो 500 को रह देत। का जानी पहिने लाए हो रहत है कि नहीं? का जानी, हम तो ले जे ना ढाकत ही, उनका केथो लाए रहबो ना। हम तो ले जाए थे ना, चूल्हे सहिते लाए रहत है। हाँ। हाँ, जैसे कहत यहा, पाउबू छोड़बू ना, बटोरे चली जाबू। ओसी का होत, भैंसी सैंसी के नहवावे तो होए। हाँ, सही गर्मी है। हाँ। बतावा ले, भैंसी के नहवावे बारे एतनी बेकार साड़ी ना दी, और जैसे करम करत यहा ना, तो तोका सबको उहो दे लाए ना। ऐसा है वो, कौनो बात ना धोतिया दे है तो। उ छेड़ी के तरे कथरी बिना बने बिछा देबै। तब का? छेड़ी मूते तब वसूल हो जाए। तब ठंडी में। ले बरे, तू एतना बड़ा बाय दे बाटू भौंका ये सब जनी। और काम करे बरे दिन दिहो तू हिन के मनई का कही है। जांगर चोरा का हियाँ बैठ गए बाटू। तो का करी, रच के रहा, ऐसे बात व्यवहार रहा, बतला चली आई, हमहू आप अकेले रहा। इनके लड़ाई के समय है, इनके घरे बियाह पड़ा है, ये आए के हियाँ लड़ाई के समय हजलो पड़त है। हम जात ही। हाँ, जा। जे खर खर मेहरारू रहत ही, ऐसन तो होती मारा। इनका। बहुत रद्दी बाटू। अबे बतावा, एक हियाँ बैठी का रद्दी? अबे बतावत हियाँ आए रच के, क्या बात लात ना ही रच के मनई मनई मिल गया, मनई मनई से बोले। आऊ ना, धोतियो ना देवे। अरे जंतु ना। अरे तू जा। सुना। रच के मनई मनई का चीन्हत बहिनी। ए जानतिया दीदक बहुत चौक यहाँ के दुआरे हम जानत है कुकुरियो ना जात होइहैं कौरा खातिर। मारा। हाँ, बेकार ही है। अच्छा, तोरे जेठनियो से मिल लेई हम। हाँ। हाँ। चले होए, गलते में बफर लाग रहे, पीछे से खाए ले होए, थोर थार ले ले होए, लड़कियन के चली चले होए, हाँ। इनके लगे जिन जाए हो। सही कहा। और नाही तो बूढ़ा सूढ़ा से मिल ले होए, धोती कपड़ा दइन देंगे, इनका कवन जरूरत? कौनो इनके जरूरत नहीं है। जाई तोरे जेठनियो से मांग लेई ना। हाँ। कि ही बोलवाए नहीं दे, तू मांग ले। अरे बहिनी, हमहू का आई है, गरी गई है, एक दाईं देख लिया, का कहा। जा, के जान तू एक बोझ दे। ठीक है। हाँ। बहिनी, रहठवा रखावत यह का तू? अब का करी, ना रखाई। दुइ पेड़ दे तू तो। हम दुइ पेड़ ऐसे देई, साल भरे प होत है। एक्कै तूर तो बोए, उहो लीलगाय चल रहे, राठा पाए तो ओका दई दी। हम का करबे? सबके साल भरे प होत का, तोहरेन होत है? हाँ, बताओ दी, सब तीन चार दाएं काटत ही, हम एक्कै दाएं काटे ही, एक कलम कराई थी लीलगाय से। अच्छा, कलम बनवाए रहू का? और का? दे तू चार पेड़, का जनी का तुहूँ हो। चार पेड़ नहीं, तुहूँ बतावत या तोहरे। अच्छा, तू बतावा, आए बाटू दूसरे घरे, आ तोहरे देखे पे लालच लग, आज रहठा बैठिन होई त जानून पर, हम जानत होई कि आवत यहाँ मांगे, हम अंते जाके बैठ जाई। अरे अंते जातू तबो हम आए हैं जानती है, मंगइन बिना आए हैं रहटवा काज कई के बियहवा में। ई रहटवे बरे तू आऊ हो? हाँ, बगलिया बरात आए रचे, बहारे वहारे के है। दे तू। आए, बहारे के है तो अब बरात दूसरे के आए, ठेका तू ले बैठी है। चुप रहनी बहनी, दिया। कुछ पाउबू का आओ हमा? आय? कुछ पाउबू का? पाउब ओब ना, मान ले आपे घरा बहारब हो। आ, हम कहीं उनके तो न पतरी बहारे जा। चुप रह तू, हम पर जाही का, दे चार पेड़ में घंटा जिन का जानत गया। ले ले जाई। आए हम काव कही तू ले ले जा, जा जौन तोसे उठे लेके चली जा, मुला हम बताऊ जिन दूसर के हुआ है धरा लेत हम जानित ना है। काहे बरे? अरे भैया, यह दिक्कत यह है। अरे और का, केहू धराए ले, त फिर ओका बताऊ जिन हमसे। चला जा, ठीक। ले जा। ठीक है, ले जाते हैं। हाँ। लवा उठवा दे तू बहिनी। हाँ, वो देबो करी, उठौबो करी, हम उठाउब ना। ले जाई भैया, पाए ही हालो फालो। अरे राम रे, चला पाए ही भैया, चार पेड़ मांगे, ढेर पाई के। चली एक तीर से दुई शिकार मारे, एक तो नेवता खाब, दूसरे जौन अटे रहठौ लहाए। अब बात बनी है हमारे, ये तो हम लखित है। भाई तू अब रहठा। आ केथा बरे बूढ़ा माई? आ, हमार रहठा ओ दे दी। ओ घरे से लइके आवत ही। नहीं, हमारे यहाँ की कहे कोई दी। अच्छा, तोहार पतोह रहिन का? हाँ। ओए, हम पैसा के बात कइके लावत ही। अच्छा। हाँ। जात ही फिर हम लइके। नहीं, धरे जा की। आ, चुप रह तू, तू तो गजब या हम बातचीत के है, देहे बाटी नुई। हमसे तो नहीं पूछी ही कि देहे यही। तो कौन पतोह आजकल के पूछत ही, हम जात ही, जात ही। आए बहिनी, तू तो गजब आफर लहाऊ। हाँ बहिनी। चार पेड़ बोझे लेत आवत क्या, गजब चूतिया बना लिहू का? बहिनी, ओके पतोहिए मैं जान पागल ये है। अरे चारे पेड़ कहे है, उ कहे जवन लइ जात हुआ लइ जा। आज दू चार बोझ लेत आऊ तू, हमहू बहिनी धइ ले टटिया फर के बान्ह के, गजब या तू तो। हमका पता ही नहीं। तीन चार बोझ ही लाद ले के रहा। चल तू लदा दे तू। आए अब कहे, हमहू के चार गारी दे, तुहू का। अब हम सही ऐसे मनई हेरती रहित है। हाँ। अब आगल पागल पतोह रही, दइ दिहिस, पाई गे चार पेड़ के बजाय एक बोझ। आए तो पुड़िया कहाँ तू लाद के लेके ऐसे जा? केहू का और पतोह पागल होतिन बताऊ, तू तो जाई त एक आध बोझ और लहाए ले। आ तो कैसे लेके तू जाबू? अरे हम रेड़ी फेड़ी कई लेब बहिनी। गजब चतुर मेहरारू रहा तू। जात ही चुप रहा। चूतिया बनावत। देहे जा चार पेड़ हमहू का। चुप रह।